अरे गुरु। का चेला? कैसे? अरे, केस गठरी उठरी बांधे हा हो? हम तो वहीं पुजवा करा के लौटा आई जजमान खिया से। अरे, तो ढेर गठरी बांधे हा यार। सब जजमान खिया मेहरबानी रही, मिली रही। का भाई, खाली खाली सब लइया घरा रखिया है का? अरे चेला, का घरा रखे, जब कुछ पाए ना, ना प्रसाद के लाओ, तो का घरा रखिया? अब्बे अउते तो वही हम। अरे तो तू गुरु बड़ा देख के गा रहा ना, इसके पहिले और गया केकरे किया तू, बड़ा देख के ओका चला गया अमीर प्रधान जान के उनके किया करावे। देखत हा, ऐसा कुछ ना जो ना मिला, दानो दक्षिणा बकायदा दे, जौने हिसाब रहन वो हिसाब से बहुत दिहिस जजमान हमार। अब तो हमार फिक्स होइ गया है, पूजा वहीं कराऊ। जानता है चेला, ऐसे एक बहुत बड़ी सीख मिल गई आज। जानता है, बड़ा छोट ना देखे के चाही, जे पहिले आओ वही खिया जाए के चाही कथा करावे। अब जे आए पहिले वही खिया जाब। अरे तू है लालची, चला गया लालच में बड़ा देख के हमका भेज दिया हुआ। सुना, चेला है ना, चेला होई के चेले रहा, गुरु के ज्ञान न द्या।